झिनकुआ का पापा, हमार बतिया तुहे याद बा न, हमें ब्यूटी पार्लर में तुहे लइके चलइ के बा आज। हाँ रे मोटकनवा, पता बा आज बजारे चलइ के कहती रहली है, झिनकुआ का पापा हमें बजारे लियाइ के चला, पता बा आज भैंस से गाय होइ जाती बाटी। ए झिनकुआ के पापा, देखा ढेर बतियावा मती, जनला कि नाई? जब तुहे ब्यूटी पार्लर हमें लइ जाए के पड़ाला, तब तोहर करेजा फाटाला, तब यही से बतियावेला तू। का रे मोटकनवा, हम तोके कब कहली कि हम तोके ब्यूटी पार्लरवा में नाई लइके चलबे? तैयार हो जो, खाए बनाई के चलू, लियाइ के चली। हे झिनकुआ का पापा, जाता केहू गड़िया मांग लियावता, नहीं तो कैसे चली जाई बजरिया? ए मोटकना, देखा, हमार मंगनी वंगनी वाला काम ना है। ए बाऊ दे दे, ए भैया दे दे, हमरे देखा जौन साधन बाय, और वही से लियाइ के चलब। हमरे पास साइकिल बा, साइकिलिए से लियाइ के चलब। ते एक ठी गाड़ी नाई ले पावत बाटा, जब तुहे मंगनी कमवा नाई निक लागत तो। देखत बाटा आज के जुगा में, जेकरे साँझ बिहान के तावा धिकावे भर के नाई औकात बा, वहू के गाड़ी बा, उहो गाड़ी से चलत बा। हमरे कवन चीज के भगवान कमी दिए बाटा, तू गाड़ी नाई लेत बाटा? हम बताए देत हई झिनकुआ के पापा, हम साइकिल वाइकिल से नाई जाब ब्यूटी पार्लर में। तो रहइ दे मोटकनवा, औरो हमार खर्चा बची, उहो नहीं तो लागी 10-20 हजार रुपया तोर मेकअपवा के सर्जरी करवावइ में। ससुर नहीं ते गाड़ी लइके हाथ गोड़ तोड़वाई अपने लइकन बच्चन का आपन एक्सीडेंट करवा करवाए। बता मोटकनवा, चलइ के है कि नाई चलइ के बाय? बता, साइकिलिए से लेकिन लिया के चलब तोके। का करी बहिनी लोगन, ब्यूटी पार्लर का सवाल बा, ब्यूटी पार्लर में जाए के बाय, त चली जात बाटी साइकिलिए से, नहीं जाए के ना अगर इनके नात रिश्तेदार में जाए के रहत त, खास कर इनके दीदी बहिनी के है न। ए झिनकुआ का पापा, देखा नाराज न हो, लियाइ के चला साइकिलिए से। का करी झिनकुआ का पापा, जौन पिछवा का केरियलवा बा, उ हम बैठा ही ना होला, बुद्ध बुद्ध गिरी जाइला, जहाँ होला तहाँ पटक देला। इतना मोटा है का कर कैली मोटकनवा? जानत ही है झिनकुआ का पापा, साइकिलिया पे बैठे बैठे हमार गोड़वा अंगराए लगल, बहुत पीरा बथाला। तब नाई साइकिलिया पे बैठ के आवे जाए के मन कराला, जैसे लगल हो झिनकुआ का पापा, ठावे ठावे खुनवा रुकी जमी जाला। आउ तौ हो हमार झिनकुआ का पापा, हम देखे बाटी एक बात बहुत हम गौर नोटिस कैले बाटी। वाहे गो झिनकुआ का पापा, जाइला चार चक्कावा में बैठ के अपने भैया के साथे त हमें केहू नाई निहारत। जब हो हमार झिनकुआ का पापा तोहरे सथवा साइकिलिया पे जाइला, कुल मेहररुआ मरदा लवंडवा बुढ़का जवनवा का घूमी घूमी निहारत ताकन। आ तुहे का बताई हमार झिनकुआ का पापा, जब कुल मनैया घूमी घूमी ताकन हमरे लाज लग जाले। तब ऐसे है ये है मोटकना, वही साइकिलिया पर से चमकाई देवल करे। साइकिली से बढ़िया कवन साधन बाय? गाड़ी रहले रे मोटकनवा, एक मनई खर्चा वहू के देवे के पड़ाला। कहो झिनकुआ पापा, जब हम ब्यूटी पार्लरवा में से निकलब सजी संवर के, तो हमें पहचान लेबा? जाए हमार मोटकनवा, त हमरे जिगर का टुकड़ा है, हम तोके कैसे भुला पाइबे? ई तो सही बात है झिनकुआ पापा, हम तोहरे जिगर का टुकड़ा है। देखत बाटा, मेहरारू नाई पौतिन 20 रुपया हो बरौनी सेट करावे खातिर। तू यही हमरे चेहरवा पे मर मिटा ले, यह चेहरवा पे 20 हजार रुपया तो खत्म कर देला ब्यूटी पार्लर में खाली। का रे हमार मोटकनवा, हम कमाइला का करे के? तोरे तो मारे कमाइला, तोके नाई देब लेब त के के देब लेब, केकरे ऊपर खर्च करब हमें? कहो झिनकुआ का पापा, ऐसा रहिया भर पैदल लिया चलबा का? साइकिलिया का करे लेल बाटा, बैठाऊ त ले। ये तनी बेर रहिया में कौनो मनई आवत जात नाई लौकत बाटे, बैठ के जल्दी से नीबू की चली, आ नहीं ते अब कुल मनैया घूम घूम लगी है ताके, हमरे लाज लागी। का रे मोटकनवा, तोर का विचार बा? हम तोके लई चलत लई चलत थकी जाई? ब्यूटी पार्लर में जाए केतनी शौक चढ़ली बा, अब पैदल ना चले के कहा। इतना गड़िया से तुहे चलत के निकल लगल त दहेजवा मांग लेल हो तू अपने माई दादा से गड़िया। हे झिनकुआ का पापा, देखा हरदम हरदम ताना मत मारल करा। जब हमार माई दादा ना वह लायक रहन देवा लायक, त नाई देहन, देवा लायक रहल त नाई दिए होते। त हाथ सन्न मार के चले के चाही ना, जवन तोर माई दादा दिहे बाटे। तोर माई दादा साइकिल देल बाटे, त साइकिल बैठ के चल, त काहे लजाइली? हाँ झिनकुआ के पापा, हम इधर से पैदल चल चलब, लेकिन जब ब्यूटी पार्लर में से हम फेशियल करवाए के निकलब और सर्जरी करवाए के अपने मुंह से, त हम पैदल ना आई, तब हम साइकिल बैठ के आवे के चाही। आ नहीं त इतना घाम बतास होत बा, हमें कवन फायदा होई फेशियल करवाए? वही के रे मारे मोटकनवा, वही के मारे हम जानत बाटी उधरियन से त पैदलवा ना अइबी, यही के नाते इधरियन से पैदलवा तोके लियाए के चलत बाटी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे ए बड़की जिज्जी, कहाँ जात बाटू? रुकल ला, ए हमार बड़की जिज्जी, हमनो आई गइल बाटी। आ ई कवने दखिनहिया ललकी की आवाजिया ई तो लागती बा। अरे दादा रे दादा, एन्ने सूंघ लेनी हो, सूंघ लेनी, कत्तो जातू। रुक जा, हमार बड़की जिज्जी, रुक जा, रुक जा, बड़की जिज्जी। रोक जा ललका बहिनी, रोका, रोका, गड़िया रोका। कहो हमार बड़की जिज्जी, कहाँ जाती रहलू है? जाए दहो दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी कहीं भी जाती रहे। अब हमने बड़की जिज्जी का कवन साथ बा? अब हमने तो स्कूटी से बाटी, बड़की जिज्जी साइकिल से बाटी, बड़की जिज्जी के साथे चल जाई तो बेइज्जती है बाय। बड़ा नीक समय पे तोहने अइला है। ए ललकी दखिनही, हमहू बजरिया चला तनी, हमहू के बैठावले चला। ए हमार बड़की जिज्जी, देखत हो, ई दुइये मनइन के सीट बा, तुहे कहाँ से बैठा ले? जगहियन बाटे। देखत हियउ बहिनी लोगन, देख ही लिया हो, देख ही लिया। गाड़ी होइ गल त कैसे कुल भुजावती बाटिन, अपने बड़की जिज्जी के कुल भुलाई गईनी है। ऐसे बहिनी लोगन बजरिया हटिया जाए, अगर पैदल जाती बाटू, जवने मनैया गड़िया से जाए न, ओहने तुहे चीन्हे से इनकार कइ दिए हो कि बैठावे के पड़ जाए चीन्ह लेब तो। ए हमार बड़की जिज्जी, नाराज मती हो, हल्लुक पातर रहतू तो बैठाई लेते। ए झिनकुआ के पापा, हम कुछ जानी त ना, अजुए हमरे गाड़ी आवे के चाही, हमहू स्कूटी बैठ के चलब, हम साइकिल बैठ के जाबो, बनाई बताई देत बाटी। ए ललकी दखिनैया, तन्हने का सोचत बाटा? देखा आज ना हम स्कूटी खरीद के देखाई देहनी ने, तब काहे कुल्ही ने। ए हमार बड़की जिज्जी, कहाँ तू जाती रहलू है, को बतवलू नाई कुछ इतने झटका में। अब अगर हमने से बतवले तू जाती रहलू है, तो काहे तू हमने बैठाई के लिए आई चली? चला हो ललका बहिनी, गाड़ी आगे बढ़ावा, चला ब्यूटी पार्लर में, तनकी आज अपने हिसाब से हमार मेकअप करवा दे, छल्ला उल्ला कटवा दे बार बार, ताकि हम बड़की जिज्जी से भी निक लागी, लल्लन टाप लागी। करौछी नहीं ते, त हमरे से निक के कहियो बनी पइबी? आइल बाटी हमार कंपटीशन मिलावा, हमरे से निक के बने जाती बाटी। चला हो झिनकुआ पापा, पहिले हम ब्यूटी पार्लर में नंबर लगवाई दी, के निक लागाला। ए ललका बहिनी, ऊ तो अबहिन जनती बाटू साइकिल से अइहे धीरे धीरे, आ हमने चला हर्र से निकर चलल जाए गाड़ी से। ए हमार बड़की जिज्जी, हटी जा समनवा से, नहीं तो ऊपरे चढ़ी जाई। नाई हटब, तन्हे के बाप का रोडवा है का? ना हटब, का करबा? दीही तन्हे के में तनी हिम्मत बा, चढ़ाए दिया, चढ़ाए दे तन्हे ने हमरे ऊपर। नया जा ब्यूटी पार्लर में ना तन्हे के जाए देब, लेकिन ताजी रहिए में हम खड़ा रहबे। आज ललकी दखिनैया तन्हने रहबा कि तो हम ही रहबे? तन्हने बतावा, आपन सहेली हमें मानल कि नाई मनता? हे हमार बड़की जिज्जी, हमने तो माने ला तू है आपन सहेली, तू ही नाई मन तू आपन सहेली हमें के, तबा तो हमने से चुपे चुपे तू जाती हो ब्यूटी पार्लर में। का करबू दखिन हो जिज्जी, बड़की जिज्जी सोचत हुई हम बड़ा निक हैंडसम हो जाई, ललकी दखिनैया से हम निक लागी, सब हमरे ही पे लाइन मारे, हमरे ही सब गिरी मारे। ऐसन बात नाई है रे ललकी दखिनैया, का करी, खैली बनौली, हमरे झिनकुआ के पापा कहले चल बाजारे घूमी आवल जाई, हम कहली जा ललकी दखिनैया से कह दे, ये नाई गई न कहे। ए ललका बहिनी, काहे न गड़िया आगे बढ़ाऊ तू? अच्छा ला तू ये बड़की जिज्जी का नौटंकी ड्रामा सुनती बाटू, देखती बाटू, इतना मजा आती बा गड़िया हुर्र हुर्र उड़वले में। ना ललकी दखिनैया, ना ललकी दखिनैया, तन्हने के हमरे लहास पर के चढ़ाई के गड़िया ले जाए के परे, हम ना जाए देब, जाए तो हम ना देब तन्हने के। का रे मोटकनवा, ई कवन नौटंकी ड्रामा करे बाटी? ओन्हन के जाए न देती। चल, हम तोके साइकिलिया बैठाए के लियाए के चलत बाटी। हट जो, अपन जिद छोड़ दे। हे झिनकुआ का पापा, तू चुप्पा चाप रहा जहाँ बाटा। हम गाड़ी बैठ के जाब त आज हम बाजारे गाड़िया बैठ के जाबे। इतना हम सुग्घर मुग्घर अपन चेहरा मोहरा साइकिल पे लेके बैठ जाए ना तो हमार बेइज्जतिये होले, जब कुल मनैया टुकुर टुकुर हम निहारन। हम कहनी ना, हमें बहुत लाज लागइले। ए हमार बड़की जिज्जी, अच्छा रोवा गावा न, आया वा यही बीच में तू के बैठा ले नीचे में, यही सीटिये में डारी ले तू है। जा ए हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी ये सीटिये में अटाई है, अड़ा सी जाई है, वो अड़ा सी जाई है। इनाई कातिन के तनकी खा पी के हल्लुक पातर होई जाई। ए झिनकुआ का पापा, अब तू यहीं से घरे लौटिल जा, और हम पैसा कौड़ी दे दे, हमने तिरहुन जात बाटी, अब ब्यूटी पार्लर मन से आ लौट के आई बे सुंदर मुंदर बन के। काहे से ललका बहिनी कुल प्रोडक्ट हो जानती बाटी, कवन कहाँ लगल, कवन कैसे लगला, बढ़िया से कह कह के करवाए दिए हमने के फेशियलवा। हे हमार बड़की जिज्जी, आइबू बैठबू कैसे हथवे तान के खड़ा रहबू, जहाँ हमने जाए तहाँ हमने के रास्ता का रोड़ा बन जाइलू। हे मोटकनवा, त हमरे साथे चलबी, हम अकेला नाई जाबे, तनी मुँह चाही चल बैठ के हमरे साथे। ए झिनकुआ का पापा, कब से कहत रहनी साइकिलिया बैठा के लिया चला, बैठा के लिया चला, तब तो कहला कि नाई बैठा के लिया चलब। अरे अब का बैठा के लिया चलब, अब हम साइकिल उइकिल बैठ के नाई जाब, हम गाड़िए बैठ के जाबे। कैसे जाबी गाड़ी बैठ के? तो टंगारी तोड़ देब गाड़ी बैठ के जाबी, तोके हमरे साथे साइकिलिया बैठ के चले के परी। चल। ए झिनकुआ का पापा, कह देहली ना, हमार कहिए से सपना है गाड़ी बैठ के जाए, त हम गाड़िए बैठ के जाब, साइकिल बैठ के जाब नाई। ए ललकी दखिनैया, तन्ने गाड़ी स्टार्ट करा और चला यहाँ से। ये कैसे जाइनी, कैसे जाइनी? हाँ, लोगन अपने मन का ही चली जाइए अपने बड़की जिज्जी के छोड़ के। ए बड़की जिज्जी, कुछ बड़ुओ जन का तो बतिया मानी लिया, जब बड़ू जने कहत बाटत बड़ुआ जन के सथवा चली चला, ये हमार बड़की जिज्जी। अब ऐसा ललका बहिनी इतना मोटी भैंस बा, आ कहाँ सीटिया बा ओके बैठे भर के। तोहरे ढेर ना निलाज लागत बा मोटकानू। अरे ललकी दखिनैया, बंद करा गाड़िया, कोई बंद कर दे, बंद कर दिया, नहीं तो हम हटब नाई, बताए देत बाटी तन्हन के हमरे ऊपर रेल के चढ़े के जाए के परी। क्या ललका बहिनी, तू झूठा बंद कर देलू बड़की जीजी के बतिया सुन के। अब दू दई हौकली हो तू खुद ही बड़की जीजी डेर के मारे भाग गई होती नी। अगर करौछी तोर स्कूटिया रहते केतना भुजौती, काहे तो ललकावा तो बाय, ललकावा तनकी कम भुजावती, तोर नाई बा त औरो भुजावती बाटी। ए हमार बड़की जीजी, अब अच्छा बैठा, अब बैठा के लिया चला बे हमार बड़की जीजी, कुछ बजरिया में खिवा पिवाई दिया, और गाड़िया में तनकी तेलो डरवाई दिया। जरूर डरवाई, काहे ना डरवाई? ए झिनकुआ पापा, दे ना तो 500 रुपया निकाल के गाड़ी में तेल डरवावे खातिर। कहो नानी, तुहें केतने दूरे जाए के बा, 500 रुपया के तेल डरवावे जाती बाटू? देनवा झिनकुआ पापा, चाहे जितना होए, हम नाई कुल जानती, देनवा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।